झिनकू बहू, या झिनकू बहू। का हुआ चाची? अरे बहिनी, तोहरे बूढ़ा कहाँ गई? वे खेते गए हैं चाची। ये बहिनी, हमें एक ठो गोभी दइ देतिउ, हमरे मिलावन नाई रहा, हमरे जीजा आ हैं, दइ देतिउ तनी बनाए ढारित। हाँ हाँ, बैठो चाची, खटियो बैठो, हम घरा में से लाइके देइत है। हलो चाची, लइ लो गोभिया, लेकिन यह एक्कै फूल रहा हमरे घरा में। अरे बहिनी, तनी धीरे बोलो, कहूँ तोहरे बूढ़ा सुन न लिए, ना तो झूठो कर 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 करे लगिहैं। अब बूढ़ा से अपने ना बताइउ कि हम गोभी लइके गए हैं, ठीक है? हाँ हाँ, ठीक है चाची, हलो। अच्छा चलित है बहिनी, ना तो कहूँ तोहरे बूढ़ा आइ जाए। हे ललका हे, ई का लुकुवाइ लिहे जात हिउ? अरे जिज्जी, कुछ नाई, हमरे तनी मिलावन नाई रहा, और कलुआ का मौसिया आइ गए हैं, तो यह पतोहिया से कहन तनी एक ठो गोभी दइ दियो छोट के, और वह मिलावन बनाइ के गोभी आलू के सब्जी बनाइ डारी। अरे तो पतोहिया कौन चीज के मालिक हुए, तोहें हमसे आग मांग के लइके जाए के चाही कि पतोहिया से चोरी चोरी फुसलाए लइ लइ चली जाओ? हे जिज्जी, ऐसा ना कहो, तोहरहू घटा बा, कई नहीं आहिउ मांगे, हम हरदम हरदम दिहे ही। और एक दाईं आइ गए ना, तुहें इतना मिनमिनी लागत है, और कौनो तोहर पतोहिया लड़िका लागी कि फुसला के लइके चली जात है। अरे तू घरा होती तो तू ही से आग मांगी, तोहरे पतोहिया से नाई। कौनो चोरी पड़ा है का? चोरा के लइके जात है, जस तुहें बुरा लागत बा। अरे ना दियो खुद, ना दियो, लो लइ लो आपन गोभी। हम घरा नाई है, खेतवा में रहन, तो खेतवा में तू नाई पूछ पावत रही हमसे कि हे जिज्जी एक ठो गोभी चाही, जाके घर से लइ लियाई। अरे आओ चोरी चोरी फुसला फुसला लइके चली जाओ, जाके ढीढ़ा भरो, और रोजा ऐसे घटा है तोहरे लोग के। जिज्जी एक दिन मांगे चली आए तो इमें ना ढीढ़ा पेट निहारे लागो, अपनो तो रोज रोज धनिया मिर्चा लहसुन मांगे पहुंची रहत रहिउ। अरे तोहन घत हमरे घटा नाई रहत कि रोज साग सब्जी मांगे पहुंची रही, कहियो नून बा तो तेल नाई, तेल बा तो नून नाई। अरे अम्मा छोड़ो, जाए दियो काकी के, इनके घरे रिश्तेदार आहिन, जाके बनावे खियावे जल्दी से। हाँ हाँ माई, तू तो कहबे करबू जाए दियो, जैसे तू कमा के लाके धरे रहिउ कि लप से उठा के दइ दिहु। अरे का भा बड़की भौजी, ये ललका भौजी का आने आए ही? अरे यह गोभी मांगे आए रही। का हो ललका भौजी, तोहरे रोज घटा रहला, कुछ ना कुछ मांगे पहुंच जालिउ। अरे बच्ची, तू बोली भर ना, नाई तो ठीक नाई खाई। अबे कल्हिये तू हमरे घरे गए रही, कही फेयर एंड लवली दइ दियो और वासलीन दइ दियो, वाट फाट बाय। अरे तोहरे लोग के रोज घटा रहल, जन पहुंची रहलू, गलती तोहार ना, हमरे भौजी के बाय, ना तो तोहरे लोग के दुआरी पर न चढ़ाई दिए। हाँ हाँ, कामचोट्टिन कहूँ का, तू कहे बिना तरसी हयू। बियाह इतना दिन होइ गया, लेकिन ससुरारी नाई जातू कामचोरी के नाते। और मर्द चोरी चोरी रात के मिले आई, तो अइबू चाय पत्ती और चीनी मांगे, तब नाई तोहरे शर्म लागत कि कैसे जाई ललका भौजी के यहाँ मांगे। अब आज आई हो बड़ी बतकही करे तू। हाँ? कहो बहिनी, तोहरे मर्द सही में रात में चुप्पे चुप्पे तुझसे मिले आवली, तू तो कहियो बतैबो नाई केहू। नाई हो भौजी, ई झूठ फूर खाली उड़ावत ही बाय बस। हाँ हाँ, हम झूठ फूर उड़ावत हई, तो जा दखिनहिया से पूछ लियो, अब दूध का दूध पानी के पानी होइ जाई। अच्छा चलो चलो, तू बहुत फुरवा साथी न कराओ, तो जाओ जाओ, गोभी आने आ रही हो, पाई गई गोभी, जाओ अपने रिश्तेदार के बनाओ खियाओ, जाओ जाओ। हाँ हाँ, हम जात हई, का तोहरे घटिया हम रहे आए हई कि खूंटा बांध के रही?